बड़ा दिन होइ ग बजारे के, तनी बजारे चली घूम लेई। अरे, ये तो सर का फोन है। हाँ सर। हेलो सौरभ जी। हाँ सर, बोलिए। अरे भाई, मैं आपको कह रहा हूँ, तुरंत आप घर से निकलिए, बॉर्डर पे कुछ खतरा है, जल्दी आइए आप। ठीक है सर, मैं आ रहा हूँ। हाँ, जल्दी आइए, इस समय आपको बता नहीं सकता, ठीक है? घर से तुरंत निकलो। ठीक है सर, मैं जिस दशा में हूँ उसी दशा में आ रहा हूँ, आ रहा हूँ। तुरंत निकलो। ठीक है सर। आज पता न कहाँ गएन, सुबेरवा से देखात नाय बाटेन। एक तो अइबो करत हन, दिन भर इनकर पतौ ना रहत कहाँ चला जात हन। घरे कहित रहा के। का हो, का कब से बरबरात हऊ? ये कहत है, कहाँ चला ग रहा? अरे, उधर जात रहे बजारे, एके बहुत इमरजेंसी सर कॉल करे हैं, बॉर्डर पे जाए के बा, तुरंत बैग तैयार करे, हमें जाए के बा। इतना जल्दी? हाँ। तू ही पहले बतावा, तोहे कई दिन भय आए अबे? एक महीना तो होइ गया है। अबे बीसों दिन ना पूरा भय, जाना, बहुत ज्यादा जिन झूठ बोला, तोहे ना जाए के बाटे। अरे, तू पगलान हऊ का? यहाँ देश के बात बा, तू आपन लेके जोतत हऊ। काहे ना जोती? ई भी जब लेके आ रहा बियाह कई के हमें। बियाह हुआ अपने जगह बा, देश अपने जगह बा। अब जितना जल्दी हो सके हमार बैग लिए छुट्टी करा। ठीक बा, जब कहत है ना मानत है, रुका लेके आवत है। हाँ, जल्दी करा। ना पकड़ा, कपड़ा उपड़ा पहिनबा, कैसे जाबा? अरे ऐसे जाब, हमरे पास तनिको टाइम ना बा। हाँ, तुरंत जाए के बा, चलत हई। तनी ध्यान कर, फोन ओन किया, अपना खाए पिए के ध्यान दिया। ठीक बा। हाँ, फोन टाइम टाइम से कई देवा करा। ठीक बा, बकवास हो करबू कि चले ही देबू? जाता काहे ने? चलत हई। बतावा, इतना अचानक में चला गएन, हमें बहुत खराब लागत है। आज पानी बरसत रहा, गाय के चारा ओरा नाय काटे है, आज का गाय कोर ओर कैसे होए? माई रे। का भैया? आशीर्वाद दे, चलत हई बॉर्डरे पे। खुश रहा भैया, कैसन एक बैग तैयार होइ गया? अब का करी माई, इमरजेंसी सर कॉल कर देहेन त चले के परबे करे। अच्छा, अच्छा। हाँ। उहाँ से बिटिया इंतजार करत बाटे, कहिया से भैया आइहैं, आएन ना मिले हमसे। अब तू तैयार होइ गया, जात है, जा भैया, अच्छे से रहा, अच्छे से खाया नहाया, अपन तनकी ख्याल किहा। ठीक बा माई, चलत हई। चला बेटवा, खुश रहा, जहाँ रहा, अच्छे से रहा लाल। तनकी फोन लगाई, देखी पहुँचन कि नाय। कैसन काट देथन फोनवा। हेलो। का हो, बार बार का फोन कर देतू, परेशान करके एकदम रख दे हो यार। पहुँचा कि नाय? हाँ, हम पहुँचू गए, इस समय बॉर्डरे पे हई, बार बार कॉल मत करा। अरे, पूछे खातिर लगा है का, तोहे कौनो काटत है का? अब देखा, हमसे ढेर बकवास जिन करा, इस समय हम ड्यूटी पे हई। हाँ, खाना ना खाया? ला देखा, खाना पूछे त काट देहन। चला, देखी थे। एको दिन ले घुमैबो नहीं करेन, चला गएन। हे नंदिनी। का दीदी? बुढ़ऊ स्कूले से आई हैं, चलबू कुछ नाश्ता वास्ता नहीं बनैबू? कैसे? हट के चली जा दीदी, हमार मन नाहीं लागत। अरे तोहार मन कैसे लागे बिना दुल्हा के? आज राजा जी तोहरे छोड़ के चला गए ना ड्यूटी, मन नाहीं लागत, खाऊ वाऊ जिन, मन नाहीं लागत। खाए बिना तब्बे बनाई देत मस्कबू। तू बहुत ज्यादा ही बोलत हऊ। का ज्यादा बोलत है? नोखे तोहरे दुल्हा कमाई गए का? बुढ़ऊ भी तो ज्यादा दहगरान हो, जाके बनाए खियाए ले ना। मर जू नाहीं लागत उनके बिना, जा। पेंशन आवत नाहीं, लखाई लागत हूँ, बाबू के पेंशन भई हो, चली लड़के के फीस जमा करवाई। काहे ना लखब? का अकेले लेबू का? तनख्वाह आवे से पहले में हाजिर रहत है। हमसे ज्यादा गरमाऊ जिन, नहीं जनतू ना। अरे छनछनाए से राजा ना अइहैं, जब उनकर छुट्टी होए तब ही आई। तोहर लगे हम तब ज्यादा बोलावत तोहरे। हम तो सोचित हमरो दूरी रहा होतन त रोज रोज कपड़न धोवे के होत, प्रेस न करे के होत, रोज सजा के देख त न होत है। दूर रहे सही रहे, प्रेम बढ़त है। हट के चली जाओ जानू, हम तोसे बोले ना चाहत हई। हम जहर हमरे लगे जिन उगला। के तोसे बोले बिने मार किहे बाटे? तोसे बोले बिने न मार नाय किहे, आपन काम टाइम से कई खड़ जावा कर। ना चाहे करब। मुंह फुलावा, चाहे जौन मन कहे, तो दिन रात मोबाइल लेके सटी रही हैं। सटी रह, वैसे देख के जरा सुलगा। हम का जरी सुलगी? करे खो छनछनाई है। ए माई ने जेठान ना है, सास बने के कोशिश करत हईन। इनका बताइत है, मार के ती गिराऊ देबे, ज्यादा बोलिहे ते। लगाई सैया के लगे, देखी का करत हन। हेलो, हाँ सैया, good morning. Very good morning. Phone रखा, अबे हम ना ऑफिसर की मीटिंग बा, बहुत व्यस्त है, हमरे पास टाइम ना बा, रखा फोन। अच्छा ठीक। इनका नदी गाड़ू ड्यूटी में आग लगे जाए। ये हमरे मतलब कुछ ना दर्द समझत हन, एको दा हाल चाल ना बताए पावत हन, एको दा ना हमार लेतन, ना हमरे लड़के बच्चे के लेतन, खाली इनका ड्यूटी ज्यादा जरूरी बा। चला ठीक बा, देखी त नदी गाड़ू केतकी आवे, कबो आवे त बताई तनका। का है ओ दुलहिन? का मम्मी? कैसन तू रात दिन ऐसे मन गिरा के बैठी हऊ? का बात हऊ? अरे कुछ काम धंधा करबू कि ऐसे बैठिए रहबू? अब हमार दिमाग ना सही बा, जब दिमाग हमार सही होई तब हम काम धंधा करब, जाओ नहीं बड़को से कह दे बनवे। अरे तोहरे दिमाग में का भा बा? केहू के मनई ना जातन देश परदेश, अरे उ गहन देश का रक्षा करे बिना बॉर्डर पे, तो तोहर दिमाग खराब होइ गया। एको दान सही से बात नाहीं करतन हमसे। सही से बात नाहीं करतन। अरे ड्यूटी पे बाटेन, कैसे बात करिहीं? ना बतिए तो हमार दिमाग ना सही बा, जब दिमाग हमार सही हो तो हम आइब बनाइब खाना पीना, तब करब, अबे ना कुछ करब उरब। यहाँ औरत सोचत हिन कि हमार आदमी जाए देश दुनिया के रक्षा करें, हमहू खुश रही, ओ खुश रहे, देश खुश रहे। हट के चली जाओ, तू खुश हो, तोहर बेटवा खुश बा, हम ना खुश है, ठीक हो ना? तो हमार जियरा जानत हम कैसे बाटी हैं। अरे बाप रे बाप। हम ना समझत रहे है तू कितने दुख में बाटू। अरे आयन महीना पंद्रहिया रहेन, तोहूँ जीव अनमान भा, ओनहू जीव अनमान भा, फिर आपन ड्यूटी पकड़ लेहेन, तो का तोहे दुखा बा? तो बुढ़वा के लायक बाटू अपने, तोहे तो ऐस बाटे, हमार का दर्द समझबू? अरे बाप रे बाप, हम ना जानत रहे तू इतना बड़ा जवाब लगाइबू। हाँ। जा बहिनी, कहाँ से आए हम तोहरे लगे तोहसे बात यहाँ करे। हट के चली जाऊ, ज्यादा दिन बाबा का हमरे लगे। हम ना जानत रहे तू काली के लवंडी हमार जवाब इतना बड़ा लगाइबू। नहीं, बुढ़ऊ के लेके भाई लगे बैठी जाती ना, हमरे, हम ना बैठी, हमार शौक ना बाटे अपने परानी से बोली बतियाई। चलत ही आराम से सुतबे बैठबे, करब कुछ नहीं। चली सैया के देखी फोन लगाई। सैया के हमरे 15 दिन होइ गयो, इमरजेंसी जौन काम रहा कुल खतमे होइ गयो। देखी हमार सैया का करत हन, फोन लगाई देखी वीडियो कॉल। हेलो। हेलो। हाँ सैया, और? फोन रखा। क्या कर रहे हैं सैया? अरे नाइट पे ड्यूटी था, रात भर जगा हूँ, 15 दिन हो गया ना, पाली चेंज हो गया। रखो फोन, बात नहीं कर सकता। अरे सैया, एक बार बात कर लेवा करे हमसे। दिमाग खराब करबू का? निदिया खराब कर देबू, रतिया फिर जाकर बेराम हो जाब। रखा, रखो। ई नदी गाड़ू के जब फोन लगावा तब ये बिजी रहत हन, तब बिजी रहत हन। हम्मे त अइसन लागत अब हम्मे कौनो रास्ता निकाले के परे। इकरे नदी गाड़ू कौनो खियाल ना, लड़के बच्चा केहू के ना खियाल ना, माई खियाल ना, बाई भौजाई खिला, केहू के ना खियाल, केहू से बतियाई लेवा करे। चले अब हमहू कौनो रास्ता निकाले के पड़े, चले। हे भाभी, भाभी। हाँ भैया। तनी टेंगारी चाहत रहा बांस काटे बिना। वही बूढ़ा रखे होइहैं। ठीक बाटे भाभी, हम तोरे बूढ़ा से मांग लेत है, लेकिन कैसे नहीं बतावा, तू बड़ा उदास बैठी हो। अरे भैया, कौनो बात ना हो। नाही, कौनो बात हो जरूर, छुपावत हो तो। नहीं, नहीं भैया, कौनो बात ना हो। नाही भाभी, हमें लागत तोहरे देवरानी जेठानी में आज झगड़ा भव कस के। ऐसन कौनो बात हो का? नहीं भैया, कौनो बात ना हो। कौनो बात ना हो? नहीं। अरे, तुम नाराज होके बैठी हो इतना, का एकर कुछ कारण हो सकत है ना? अरे, जौन एक जने बाटेन, फोन ओन नाई करत हन। अच्छा, वही के समझे हो तोहरे आदमिया? अरे, का बताई राजू, इतनी सुंदर मेहरारू बतावा, छोड़ के चला गए जवन हो, एकदम सरवा बकलोल हो। काश अगर हमार बियाह इतना सुंदर मेहरारू से भा होत ना, हम 1 मिनट ओके छोड़ के हटी त ना, बॉर्डर पे तो जाए के बातें छोड़ा। उ सरवा बकलोल हो हमें लागत भाभी। नाराज ना हो, हम थोड़ा उल्टा सीधा कुछ बोलत है तोहरे आदमी के बारे में। नाही, काहे नाराज हो, जब जैसन करत हन वैसन सुनिहैं। फोन ओन कौदा ना करते हैं, लड़के बच्चा खाल फाल कुछ ना लेंगे, खाए पिए के मन कहत है, कुछ भी खाए के मन के, कैसे कहा जाए, जेठान और सास केहू के होथिन। सही कहा तू, केहू के ना होते, फोनवा ना करते। नहीं भैया, केहू से कहा जिन तनकी। हम केहू से ना कहा, तोहार अगर कुछ खाए पिए के मन कहा करे ते नाराज न हो, तो एक बात कही हम। कहा भैया, नाराज का करे होबे? अगर तोहार कुछ खाए पिए के मन कहा, धीरे से हमें कहीं पैसा दे देवा करा, अगर ना रहे बताई देवा करा, खाली धीरे से हम लिया के तोहे दे देवा करा, तू खाए पी लेवा करा आराम से। चला ठीक बाटे, जौने दिन हमार खाए पिए के मन कहे तब हम तोहका बताई। लेकिन एक बात है भैया, लेकिन हमार सास हमार जेठान जाने न पावे। हम ऐसन देब सास जेठान के छोड़ा के चिरई तक न देख पाए, तू टेंशन एकदम लेबे जिन करा। चला ठीक है भैया, तोरी के ना केहू के भगवान करे ऐसे सबके देवर दे। बतावा सरोज, इतनी अच्छी मेहरारू छोड़ के चला गए बॉर्डर, तो हम चली जाई मांग ले टेंगरी बूढ़ा से तोरे? जा बूढ़ा से टेंगरिया ले ले, देखा देत हिन कि ना, उन तो नहीं के आरो तो आवत हम करे। चला ठीक बा, जात है। जा देखा, का शंकरी के नाय, आज हमरो ओन रहा होतेन, त आज हमें काकी दूसरे से थोड़को मंगावे क होत। लेकिन चला, कौनो बात ना, करे हमरे यहाँ से आना जाना बा, लेकिन केहू समझ ना पाए, सोचिहैं कि आवत वैसे घर आए। चला ठीक बा, लेकिन देखा केहू से खुला ही नहीं। अब इतकी मिलिहैं त कहा अब केहू से खुला जिन। चली देखी, गैन देखी टेंगरिया पायन कि नाहीं बूढ़ा। हे माई। का भैया, कहाँ तू? कुछ काम से आए रहे तोहरे लगे। ए, कवन काम तोहरे लग गा? तनी बांस काटे के रहा, वो टेंगरिया अपन दे दे तू। हे भैया, सही बतावत हई, अबे मनबा ना, हमार टेंगरिया का जानी के लेके देबे नाहीं के है। तो का भा, टेंगरिया तोहर हेराई का? अब बतावत हई, समझी नाहीं पावत है। अरे गांव देश के मनई है, दे दे तू, आज हमरे बिहान तोहरे। नाही, नाही, कहत हई नाहीं बात है, अपने जोते है, जा। चला ठीक बा, कौनो बात ना हो, चलत है। जा। केहू बा ना का हो, बुढ़ियौ ना देखात बा, जौन भभियवा रही उहौ ना देखात बा, लागत केहू बा ना का? का भैया? का माई? का हुआ, तोहरे फिर घट गए? कुछ घटा ना रहा, हम कहे बड़ा दिन होइ गया तोरे घर आए, हम कहे तनी चली हाल चाल लेहे आई, देखे आई अपने दादी माई कैसे बाटिन। चला ठीक हउवे, भले चला आए बेटवा, तनकी मिलजुल ला, हाल चाल मनई लेबई करत है। हाँ, जानत हऊ ना। हाँ, हाँ, तब बैठा जाए, पानी उनी लेताई। ठीक बा, जा लेहे आवा। बैठा। बुढ़िया पता न कहाँ से बीचे में आए करेंगा कई देस। भुजैया के समोसा लियाए रहे, सोचे रहे धीरे से दे दे खाए लेते। कुछ सोचत जवन हो, पता न कहाँ से आएगी बुढ़िया। अरे। का हो भैया? कहो भाभी। हाँ। कहाँ रहू, तुम्हें मेरत रहे? इहीं रहे घर में, सुनत रहे, देखे आए हैं, तू ही जंगलवा ताकत रहे। हम सोचे भाभी के जौन हो समोसा लियाए रहे, चले धीरे से दे दे, तोरे बुढ़िया बिचवा में आई गे। हाँ? हमें कहत, "भैया तू कहाँ जौन हो?" देखी। हम तो एकाएक हदस ये, लेकिन बात बनाए ले। अच्छा, हम तो सोचे देखे ना हम कहे, भैया। मावा तोसे मिले आए रहे। हला समोसवा जौन हो, कोई जान न पावे, धीरे से देखत उखत ना हो, क्यों धीरे से हला। तो भैया पैसा कौड़ी देहे ना, चला ठीक, बाद में दे दे तुमका ना। पैसा कौड़ी तू टेंशन जिन ले, पैसा कौड़ी अबे हमरे बा, जब ज्यादा जरूरत होए तो हम बताई खुदे। ठीक हो भैया, नहीं बुढ़िया भाई आ जाए, देख ले। तब चला चली हम? हाँ, ठीक हो भैया, बैठा रहा, नहीं बुढ़िया कहे कहाँ चला गए। ठीक बाटे, बुढ़िया घरे में गई, देखा का करत। और बेटवा तोहार माई ओई कैसे हैं? हमार माई ओई अम्मा देखा ठीक है। हमार माई जौन हो भाई फोन करे से जौन हो हमार गाय छोड़ाए बाटे। अच्छा। ओके हम जाई तनी पर हमारी खुटा उटा पार लेहे बाटे। तो पानी उनी के चक्कर में जिन परा, परेशान जिन हो, हम जात है। अरे बेटा, हम तो कही कुछ देर रहबा, बोलबा, बतियइबा। नाही मावा, बहुत इमरजेंसी फोन आई, अगर न जाब तो हमार माई हमें गरिएबो करे, हम चलत है। अच्छा, चला। चलत है माँ। चला, चला। आज समोसा खाए बड़ा निक रहा, लेकिन हमें खुदे सोचे के चाहे, हमरे पड़ोसी हमरे लायक समोसा खियावत हन, उनका हम सोचत हई है 2-3 हजार रुपया दे देवा करी भाई, उन्हों का हमें मुँह खोल के हमसे कहिहैं, लावा बे लगाई देखी उनका कहत हिन। एक 3 महीना त होई गे बाटे। हेलो। हेलो। हाँ, कहाँ है और? बस यही ड्यूटी पे निकले वाला रहे, का भा? एक ठे बात कहवइया रहे आपसे। अरे एक बात ना हजार बात कहा, बोला का बात हो, लेकिन जल्दी जल्दी। हमें पैसा रहा चाहत। पैसा चाहता? कितना चाहता? 1 लाख भेज देता, हमरे माई तबीयत खराब रहा, हम सोचे का कि माइयो मांगत रही ना, भेज देत। चला ठीक है, हमार 2 महीना के, 3 महीना के पेमेंट होई बा, ठीक? हम तोहे 1.5 लाख भेज देत हई, 1.5 लाख अपने रखे लगे दे देत हई। चला ठीक बा सैया, का कि जल्दी, तनिक जल्दी जरूरी हो, भेज दे। हाँ, और टाइम पाइम पे अपन ख्याल रखू, खाए जाऊ, रखत हई, बाय बाय। ठीक हो, बाय बाय। तू नदी गाड़ू चाहे बाय बाय करा, चाहे टाय टाय करा, तो हम तोहे जानत है, इतना दिन ना बतिया ना, फोन लगाई घोखिया के रख देत रहा, भेजा पैसा तू। माई के लगे तनी फोन लगाई। हेलो, हाँ माई, और हमार का पूछत हौ? ऐसन दामाद खोज दे हो, एको दाईं फोन, जब फोन लगाई त हमही 10 दाईं फोन लगाई, त एको दाईं फोन ना लगाइए, ना बतियाए एको हमसे। जब फोन लगा घोघिया के रख देतन, पता न कौन घर दुआर खोज दे हौ। भभियवा हो लागत का, अपने माई से हम चोराए के गुझिया जवन हो जेबा में लेके चले। चली भौजैया देखात बा, दे आई ओके ते। चला ठीक बा, और सब ठीक बा ना? आय? का कहत हो? कहो हे भाभी। हाँ भैया। तू ही रहू, हम बड़े ध्यान से लखत रहे, लेकिन हम डरात रहे, कहीं तोहार जेठनिया त ना हो का? हाँ। तू ही हऊ, हम चला वहीं, हमरे आत्मा के शांति मिला। कौनो बात रहा का? हमरे घर गुझिया बना रहा जवन हौ। अच्छा। माई से अपने हम चोराए के लेके चले। बहुत तो ख्याल करत है। हम सोचे दे दी, कम से कम हमरे भौजियो खाए लें। चला ठीक बा, दे दे खाए ले, लेकिन बहुत तू हमार ख्याल करत है। अब तोहार ख्याल न रखब त केकर रखब बतावा कुछ? कई जने बाटन हुए बॉर्डर पे, उनकर तनको हमार ख्याल ही नहीं बा। ला। तोहरी के ना हम मिलत ला होते मन से तू तबो। चला टेंशन जिन ले, जौन जरूरत रहे खाली बताई देवा करा। और? का करबू, गरीब मनई ही, जनते हो। हाँ। ज्यादा त हम कुछ कह ना सकित, लेकिन जौने लायक है उतना अरे तू तनको टेंशन जिन ला, गरीब का है, हम बाटी ने, हम का कहिया पैसा कौड़ी कथोक दिक्कत होत हमसे बताया। का तोसे कही, लेकिन कुछ प्रॉब्लम रहा कही त नाराज त न होबू? नाही, नाराज ना होब, जवन हो सके हम तोहरे लिए करबै। एक हमें भैंस लेके रहा जवन हो, 1 लाख रुपये की जरूरत रहा, लेकिन छोड़ा भाभी, जाए दे, तोसे काव कही, दूसरे के हो ले दे के ले लेबै, जाए दे, तोसे का करे कुछ कही। अरे देवरू, कथोक टेंशन जिन ला, हम देत है, हमार खाली वो बुढ़िया हमार जेठनिया देखे ना पावे, हम जाती लइके आई तुमका देइत हब्बै, जाना? जाई लइके आई? ठीक बाटे। खड़ा रहा, जाती लइके आई, फट से लइके आई, पेटी में रखे है, कलिया भेजेन है ना। चला ठीक बाटे, जा लेके आ। 1.5 लाख रुपया भेजेन है। अच्छा। हाँ, 1.5 लाख भेजे है ना, बस जाती लइके आवत ही, तुमका देइत है। और हमरे बूढ़ी उढ़ी से खुला जिन कभो। केहू से कुछ ना कहा। चला ठीक बाटे, जाती लइके आवत है। ठीक बा, जा। ठीक। कहो यार, हम का सोचे रहे भौजैया के बारे में, ये तो मालदार पार्टी देखात है। लागत है कि हम समोसा गुझिया खियावत है, अब हमके छेना और बर्फी लिया खियाई बा। अब भाई, त हमें 1 लाख रुपया मिलत, आगे चल के अगर हमें 4-6 लाख का काम कौनो रहे, घर दुआर बनवाई, कौनो जरूरत है, भभियवा भैया दे। अब भाई, एक से हम मिला जुला रहा, शादी 4.5 साल लेट करब, उतने में हम बन बिगड़ जाब। भैया, तोहरा लैट्रिन लाग बा? लाइक खत्म हो। रोके रहा, रोके रहा, चलत है तोहरा पिछवारे हम लैट्रिन कराए बढ़िया से अच्छे से की है। कहो भौजैया, हमें कब से कही के लगा, चुतिया त ना बनवत का यार? हम कब से खड़ा ही, अबे तक आए ना जवन हो, कुछ समझ में ना आवत, का करे चाहत। हला देवर बबुआ, ला लइया जल्दी से, नहीं तो हमार बुढ़िया आ जाए, बस जेठनिया मार देखत ना, हमार एकदम कचौड़ी निकाल ले। ठीक है ना, जल्दी जा। जाई? जा। लेके जा, लेकिन काके याद रहे, तनके काके केहू से खुला उला जिन। कतहूँ चर्चा तनी अपन नंबरवा दे देता ना, नंबरवा ना रहते तब सोचित है, ऐसे जैसे झाँकत है। नंबरवा तो टेंशन जिन ला, अपन नंबरवा खाली मेरे 9016710844 समझ ले। चलत है। ठीक है, जा, बाय। कहो हे दुल्हन, हे सुना। का दीदी? का वो गउँवा के बेटहनवा का देत लेत रहो? माई पूछत रहेन। माई पूछत रहेन? हाँ। कुछ हम तोहे देखे देत। तू बहुत पारधी परत तू झूठे। हमरे ना गोड़े आग लागत मूड़े बुताए, मूड़े आग लागत गोड़े बताए देत है। आई हो छछन बतलाए, का ओसे अगवारे पिछवारे बतलात हो? ए तो भगवान का हमरे बेटे को लैट्रिन लगे चली है, करावे देख ले तो है। अच्छा, तू देख लू, हम एकरे माने कुछ देत रहे ना, जैसे लागत तो मनई हन उनका हम पता न कुछ देता ही रहो कि कुछ करबा करत। अच्छा, तू जानत हऊ हम कुछ करत है। तब का कैसन कोने तरह फुसुर फुसुर बतियाता? तू ये घरे के पतोई है, सास बतियाए, ससुर से बतियाए, कैसन तोहसे कोने तरह का लेत देत बा? अच्छा, ये पहले बताओ, अम्मा के पूछत रहन, हम उहे बतावत रहे कि का कहियत है ना है भैया। रहत है पिछवारवा, अगवारवा ना हमारे घर में नहीं है। हम इधर आ रहे लटरिंगे और तब हम कहे चल का किया दे। छिनरवन की नहीं आगे पीछे पिछवारे छिछवारे तोहसे खड़ा होके बोलत है। अच्छा, तू ज्यादा ही बोलत हऊ। तोहर ना कम बोला, ठीक हो ना? चालबाजी हमका जिन पढ़ावा, हम की कुल पढ़ बैठी है बच्चा। अच्छा, तू कह के बैठी हऊ। तोहरे मुँहे के लागा? छछुनरिया के हम मने कर रहे, हमसे जिन बोली, पता न कैसे आज बोले लाग छछुनरिया। देख, हमें जर सुलगत रहत है। कहो हे। यार, बार हमरे ना बहुत तेज गुस्सा लाग बा। यार, तू हरदम गुस्सात रह, तू का गड़बड़ करे है गुस्सा न हऊ? अरे, जौन अपन भाया बिया के लेके आई बाटा ना, कोने अतरे पड़ोसी से बतियात हईन। का बतियात कोने अतरे पड़ोसी से? मतलब, 4 दिन का है ना, प्लान बनावे लागू ताकि ओकरे ऊपर जेठौतो गरमाए लागे। हैं? 10 साल हमका आए होई गया, एक दिन हम घरे बच्चा से नाहीं बोली, उ कैसन कोने अतरे अड़ोसी पड़ोसी से बतियात है? अब जान गए जेठान केहू के ना होतिन, भले सब कहत है कि जेठान और सास पटबो ना करत तो केहू खोबो ना करतिन। फालतू जिन बोला, इज्जत पर ध्यान दे। तोहरे घर एक सियान लड़की, नई नई दुल्हन है, उ कैसन नदिया गाड़ा आई हमरे अगवारे पिछवारे बतियात भगेतुआ। अरे ते पगलेट है का, एकदम भगेतुआ गेतुआ के बात कर रही। का उल्टा पुल्टा इज्जतिया घर गंवावे चाहत है करे? इज्जतिया गंवावत है, देखे है, मेरे टेंशन बा। हम समझ गए थे कौनो में प्लान रचत है ना? कौनो प्लान रचत है ना? हैं? प्लान रचत है? ना रचत है, देख लिया। नदी गाड़ू, तू हमार बात एक्कौ नाहीं मानता, ना मनबा लागत बा। चलत हई हम छोटकू जने फोन लगाए के बताए थी लागे, तोहसे ना बताए। लगाए देब भाई, कहत है दुइ ठे झगड़ा फगड़ा जिन कराओ, जानत है भाई के निगाह में। अरे, तू सोचत है हम घरे है, कैसे हमरे घरे बाहरी आई जात हन? तो आपन इज्जत बचावे पे लाग है, अब घरे की इज्जत कहाँ जात हो, तोहे नाहीं पता बा। लगाई देई तोहे, हैं? लगाई देई तोहे, हैं? हैं? फालतू, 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 फालतू। भगतुआ इतना सीधा लड़का हो, ये ई कुल करे, हैं? पढ़ाई लिखाई करत बा, हैं? सीधा है, भगतुआ बहुत। हैं? सऊदी दुबई उ रहत, हैं? हैं? हक, हक। आए हैं घर में झगड़ा लगा, जो कि भाइयों में और जेठौतों में ना पटाए। एक भाई कमात बा, उहे तनके लायक बा, जानत है बिगाड़ होइ जाए। मटराई नहीं, तन कुल एक जरही मरही। अरे छोटकू जना, तू फोन उठाए ली है। हाँ भाभी, बोला, का बात है? हम तोहरे लगे देखा छोटकू जल्दी फोन नाहीं करित, बहुत इमरजेंसी बाटे, तू छुट्टी ना मिलत हो, एप्लीकेशन ओसन कैसो दे के घरे चला आवा, बहुत जरूरी काम बा। अरे भाभी, हमार काल छुट्टी होए वाला बा, बतिये बतइबू? बात आया घरे बताए भैया, वही ना बताए। तू आवा पहले, ट्रेन से अच्छे से बैठ के आई जा, घरे ही बात बताए। अरे भाभी, कल हम 9 बजे निकले ही वाला रहे। चला ठीक, हम आवत है, रखा। हाँ, तू आवा, एकदम बिंदास होई के आया, लेकिन आवा जरूर। ठीक। का रे भैया, कौन कांड होई ये ऐसन? चले भाभी, छोटकू, इतना समझा दे। इमरजेंसी बुला दिन। अरे, ये आ अरे गई। छोटकू। हाँ, बोला। हम घरे में पहुँचे से पहले आई गए तोहसे मिले। पता ना कैसे तोहार मैडम हो ना, पता ना कैसे के उहे भगतुआ जौन अपने पड़ोसिया है, चिन्हत रहे, चिन्हे रहे बढ़िया से, उही पिछवारे पता न का भुसुर भुसुर बहुत बतियात रहे। ऐसन बात बा भाभी, छोड़ब ना। का रे? कहे, ये कैसे हाथ उठावत है? का रे ते पगलाइ गई का? ई भौजी का तोरे बारे में बतावत है? मतलब भौजी तोहार बहुत निक होइ गई ना आज। अरे भौजी झूठ ना बोलते कब आओ। का बताइन तन के हमें बताई दे। अब भगेलुआ के साथे तै अब का का करत है पता न भगवान जाने। तो का करी? मतलब मनई यहाँ गाँव देश के बोली बतियाई न केहू से? इहे कुल करबो? बतियावा तो कैसे बतियावा जाई? इहे कुल करबो तू? टाइम न देबत कैसे बतियाई? का रे तोके हम कबर कौनो कौनो चीज की कमी छोड़े है तोके? कमी का के खाली रुपये पैसा कमी होत है? अरे पैसा से बढ़ के दुनिया में कौनो चीज ना होत है, हमें पागल बनाए देबी लागत है। हाँ, हाँ, हमें पैसा से बढ़ के सबके पैसे ना प्यारा रहत है, ठीक हो ना? पैसा दे दे देवर बाबू को ना, इनकर मन तू ज्यादा बढ़ाई दे है। सही कहा था भौजी तू। अच्छा, अच्छा, ई पहले बताई दे ना, एक्को दिन तू फोन किया कि का हो नंदनी, तू कैसे बाटू, कैसे ना बाटू? हम ही जब लगाई तबे हम ही लगाई, हाँ हेलो रख देत रहा। तब का करी बताओ, जब हमें टाइम ना देत रहा तो हम का करी? तबे उड़िहे, टाइम ना देबा तो उड़िहे, ये इतनी मान बढ़ भाई है, मारे मुँह ठचकुर फेंक दे। तू बहुत ज्यादा बोला था तबे। मारी है के अब का? मोर नहीं तो सुधार नहीं तो सही रहा। अब कुछ समझ ना होता कि हम मारब। इन्हें ना पता बाटे कि जवन है हमार दुल्हा कौने ड्यूटी बा, कितना मनई पूजा पाठ करत ही नौकरी पावे बिने। रात भर घर में दिन रात घुसी रहत का करी जब उनकर कौनो ड्यूटी ही नहीं आई बत कहाँ जाब? ना ड्यूटी बाटे। एका का सज्जन दुल्हा पाई के बाटू, बहुत तू अंगारदार है। दोनों जने मियाँ बीबी की बात है, समझा ही नतियावा। ए भाभी रुका, कहाँ जात हऊ? ए भाभी, कहाँ जात हऊ भाग के? रुका। अरे आई गयो खुदे कूद के, का करी? कूद के आई? भुसुर भुसुर सिखावा का रुकी? बतावा का रुकी? रुका ना, बतिया ना, का बतियात रहू है? का बतियात है? उड़त हो, बताए त उड़त है। पर्दी परे शुरू कई देत रही। हाँ, देखा का का बोलत है। पहले बताई दे, जब हमें ना एक पति और पत्नी में का होत है, ई पहले बता, तोही मेहरारू दर्द ना समझ सकतू तू? त पति पत्नी के दर्द बूझत रहन का जवन आवत रहन? नहीं। सुन ला। का रे, एक बात ई बताओ, हम देश का रक्षा करत है और तै का का करत है, हमरे कुछ ना समझ में आवत है। अच्छा, ई देश के साथे हमरो रक्षा करे के चाहत रहन ना, खाली देश के रक्षा करे चाहत। हाँ? अरे देश रहे त देशन तो हूँ बाटू। अच्छा, भतारे साथे बहुत तोरे बोल आवत है। बहुत बोल आवत बा। तोहई एक ही मेहरारू हऊ, ना और दुनिया में मेहरारू नाई है। नहीं। हाँ। चला, जौन गलती भय भय, हम गलती अपन मानत है। आज हम तोहे टाइम देब, अब तू हमें टाइम दू, ऐसा जिन करू। अब इनकर मन बढ़ गया ना, सुधरे ना, इन्हें लतियाइबे जब तक ना। चला ठीक बाटे, हम बहुत गलती बा, हम तोसे माफी मांगत है, अब ऐसन गलती कबो ना करब। चला ठीक बा, चला। चला ठीक बा। बहुत आग लगावे आए रही ने, कुटनो। अरे मेरे भतार के लड़ा से मारे, ऐसे मारे मार भतार। हाँ, जा तू उड़ा, तू जा उड़ा। वैसे देख के तू जरा सुलगा, ऐसे देख जर जा।